नदी के खड़ी बाटे, लावा यही पे हम बैठ के और साथ वीडियो बनाई लेई झटपट। सखी लाले ब्लाउज पे लाल साड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया। हाँ, आवत बा सही। आ जौन टलिया भरा बाटे, उहो सब आवत बा, सही त बा। सखी लाले ब्लाउज पे लाल साड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया। अब लावा ट्रैक्टर थोड़ी आगवा लइके जाई, तब बनाई। आ ई कहाँ मटकी बा, एका पता नाई बाटे, कहाँ का चली गए? देखा ता बलाई के गई रहन, खेते कब से गए हैं, कहन कि खेते आ, मटकी के पता ही नहीं कहाँ चली गए। सखी लाले ब्लाउज पे लाल साड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया। सखी लाले ब्लाउज पे लाल साड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया। हाँ, तो तोहरे सब जनी देख लिए जा, जौन हमरे मालिक हैं, इहे गाड़ी चलावत है। देखत हा, एकदम तर से लइके ऊपर तक का भारी देहे यहाँ कासी के। और इहे लइके जइहे बेच के अइहे, फिन केहू का लइके जइहे, फिन बेच के अइहे, यही काम करा करा थे। हाँ, तो भर के लाद के यही खड़ियाए रहे। हम कहे लावा यही पे बैठ के चलाए चलाए ट्रैक्टर, शॉर्ट वीडियो बनाई लिए और यूट्यूब पर छोड़ दिए। अच्छा, एक ठी बनाई ले, लावा कंची भरे के एक ठी और बनाई ली, एक लाइन गाना के। सैया पूरी न परी है हो, सैया पूरी न परी है, ट्रैक्टर के चलेवाई मा, एतरा महंगाई मा ना। सैया पूरी न परी है हो, पियवा पूरी न परी है, ट्रैक्टर के चलवाई मा, एतरा महंगाई मा ना। सैया पूरी न परी है हो, पियवा पूरी न परी है, ट्रैक्टर के चलाई मा, यैसे महंगाई मा ना। कहा जानी कहाँ का सुनात बा मटकी, जैसे कहूँ साट वाट बनावत या, गावत या। लहराई लहरा लहराई हो, भरी टाली हमार। लहराई लहरा लहराई हो, भरी टाली हमार। हे, देखा या कई मटकी कई। हम हुआँ हम घरे छटपटाए छटपटाए आई के हियरी के खेत से आई के। बलाई के गए कि आवा खेतवा का, अचानक ये बैठाई लिया झटपट। मारे जान के हुआ तबा। तो मटका ये आके बैठ के टाली पे साटा वीडियो बनावत है। ये लगाई दिया खा। मोबाइल इधर आ, चला, फट से पियाजी बैठावा। अरे मोरी मैया रे मैया, बुढ़न चाव कर दिया खा। आय के हियाँ फाटी परिन, का जानी कहाँ हियरता हियरता। वैसे हरदम हियरत रहथिन बुढ़न चाव। हाँ, नहीं तो। आ ये तरह का तेज ठंडी होती बा। एकदम हुरहुर हुरहुर कांपती है ना हम ठंडी के मारा। आ ये तरह तेज ठंडी में हम जाब हुआँ पियाज बैठावे, हाँ, नहीं तो। अरे तहिन का कहा थई मोटा का नहीं के? कहा है मुँह के बरबराती है? तू इनका कहा थई, चला ट्रैक्टर पर से उतरा, मोबाइल धरा, चला खेतवा में पियाज बैठावे के बा। ये बैठ के शॉर्ट वीडियो बनावती है जवन। हाँ, नहीं तो इनका हरदम है मोबाइल लेके कुचुर कुचुर करे के चाही। अरे मोरी मैया रे मैया, अब काव करी हम? अब काव कहवे करी बुढ़न चौ से? देखा था मुँह टिया कइके आया है, बिगड़ परी है। अरे सासू अम्मा, हमारे बहुत तेज से सर्दी होइ गई बाटे। अब जाबे ठंडिया में पन्निया में तो सर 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 बयारी बहती बा। हमका नुकसान कइ दे। सासू अम्मा, हम बहुत परेशानी हन। हम पियजिया बैठावे ना जाए पउबे। बहुत हमरे जकड़न होइ गवा बाटे। सासू अम्मा, हम बहुत परेशानी हन। देखत या सासू अम्मा, हमरे खोखी आवती बाटे, यही सीनवा फारे बहुत दर्द होती बाटे। हाँ, नानी, टिक्का मटक्का टिक के हरदम मोबाइल लेके कुचुर कुचुर करत हियो, तो ना तोहरे सर्दी पकड़त ही, और काम करे के तोहरे सर्दी पकड़ लिया था, काम करे के ना तोहरे बीमारी होइ जात है, बीमारी होइ गया है, जकड़न होइ गया, बहन के खांसी खुर्रा आवे लाग, पियजिया बैठावे कहन तब। चाहे खांसी आवे, चाहे खांसी आवे, एका कुल हम ना जानी, चल के पियजिया बैठावा। हाँ, नहीं तो अपना पियजिया बैठावे बा तो हम अकेले कई दिन बैठाऊ बा, ठंडी हमरे ना ठंडी लागत, का तोहरे ठंडी लागत है, ये तरह के जवानी है तोहरे ठंडी लागत बा, हम पुरनिया में है तो हमरे ठंडी ना लागी, हाँ, नहीं तो इनके देखा। चला सासू अम्मा, तू का खाना वाना दे दी, और तू जा चली जा, भाई हमका बर्तन माजे के बाटे, झाड़ू लगावे के बाटे, हमारी कपड़ा धोवे के बाटे, और नहाए वहाए के वैसे धरे हैं कपड़ा वपड़ा, खाना बनाए, तो हमारे ध्यान भा के खाना बनाए ले है, तो साथ वीडियो हाली से बना के डाल दिए, नहीं तो दीदी की हो जाए। अब कवन बहाना बनाई हम बूढ़ा से कि हमका पियाजी बैठावे न जाए के पड़े। और हम तो कहती है ना जिज्जी, आ ये, यही तरह का ठंडी हुआ था हमरे, इतना जोर ठंडी लागत है, इतना तेज ठंडी लागत है कि हम काव बताई तोहरे सब जनी से। राम दे कहती है ना बड़की जिज्जी, हमरे इतना तेज ठंडी लागत है, इतना तेज ठंडी लागत है कि हम तोहरे सब जनी से काव बताई। राम दे कहती है ना बड़की जिज्जी, तोहरे सब जनी से कहती है, इतना तेज हमरे ठंडी लागत है, इतना तेज हमरे ठंडी लागत है, ऐसा ही कि हमरे ठंडी एकदम बर्दाश्त नाई हुआ थी। और ठंडी बर्दाश्त का हुए। कहथिन जम्मू कश्मीर मा बरफ ही जमी गई बा, इहाँ पे बरफ ही जमी गई बाटे एकदम ऊँच के, एकदम रास्ता जाम होइ गवा बरफ से। हाँ, तो जेसीबी लागी बाटे, वही से रास्ता साफ करत हइन, बरफ ही हटावत हैं रास्ता पर के। तो उहे बरफिया उड़त ही बाटे, तो आई के हियाँ कुली काहे ना ठंडी हुए, वही से बहुत तेज ठंडी हुअत बा। और राम दे कहत हन बड़की जीजी, यतना ठंडी हमरे लागत है, यतना ठंडी हमरे लागत है कि ठंडी हमका तो एकदम झपट दियात है। हाँ, ठंडी हमरे नाय बर्दाश्त हुअत। राम दे कहत हन बड़की जीजी, ठंडी हमरे एकदम नाय बर्दाश्त हुअत, ठंडी में तो हम झटक उठी थी। और ये जान लिया, गर्मी चाहे जतना हुए, गर्मी चाहे जतना हुए, गर्मी तो हम बर्दाश्त कइ ले जाई थी, लेकिन ठंडी में तो हम भाई एकदम झटक उठी थी। ठंडी हमका बहुत परेशान कइ दिया था, ठंडी हमका बहुत परेशान करा था, वही से हम ठंडी का बहुत डेराई थी जीजी। अबहीं बूढ़ा हमरे कहिन चला खाना दइ दिया, अबहीं तक करिया खिनाई परिन। हाँ, नहीं तो बूढ़ा गइन हुआँ फाटी परिन, साटा वीडियो बनावत रहे, और कहिन चला हमें खाना दइ दिया, तो कहिन अबहीं दिया खिनाई परिन, का जनी कहाँ लापता होइ गइन बुढ़न चौ। हाँ, नहीं तो। बूढ़ा कहिन चला हमका खाना दइ दिया, तो के चला पियाज बैठावे। आया, आया, नहीं तो दिया, दिया खाता है ना, बुढ़न चौ देखाई नाई परिन। चल, खाए बर्तन माज लिए बे, बटुअर के धरे हैं नलका पे। अब बर्तन कुर्तन माज के, आ यहरी काम खतम करे रही। आ तब के फिर जब बूढ़न चौ अइहैं, तब लगे मढ़राई लिए बे। हाँ, तो कौनो बहाना बनाई लिए बे। और पियाज फियाज बैठावे, हम जाब वाब ना अकेले हुआँ खेते में, नहीं तो। आ यही तरह का तेज ठंडी हुअत बाटे। और बुढ़न चौ हमहिन का अकेले बलावत हैं पियाज बैठावे का। आ खइहैं कुली घरे। आ बैठावे के टाइम का छोटकी का नाहीं बलावत हैं कि छोटकी तहूँ चल, आओ, हमहूँ जाई, दुनो जनी जाई, तीनों जनी हाली से बैठाई देई। हमहिन का अकेले बुढ़न चौ बलावत हैं। हाँ, तो हमहूँ न जाबे अकेले। चल थई बर्तन कुर्तन माज के हरी काम निमकाए रहब। आ तब के कौनो बहाना बनाई दिया बे, मढ़राए मढ़राए के वाला जाब, पियाज फियाज हम ना जाब बैठावे, बुढ़न चौ जाए बैठावे ठंडी में अकेले। हाँ, नहीं तो। अबे बाटे चोटे खुए, तो अबे छोटकी कहे कि हमारा आधा है, आधा हम सब चीजी में लियबे, आधा हम लियबे, घरे में आधा लियबे, खेत में आधा लियबे, आलू में आधा लियब, पियाजी में आधा लियब, गेहूं आधा लियब, सरसों आधा लियब, सब में आधा बटाई ले। अब करे की ताई, करे की ताई ओका बलौती ना है। हाँ, तो अब के बुढ़िया वैसे है, छोटकी के ज्यादा मान जान कराथिन, छोटकी के कम कराथिन, काम का करे के कम कहाथिन। अब बड़की के एकदम उल्लुआए रही है, बड़की के अढ़वा करी है, उल्लुआए रही है, हे चल कराई ले, होई चल कराई ले, आ छोटकी का ना कही है कि चल कराई ले। हाँ, नहीं तो हमहूँ वैसे हैं, हम जाए नहीं सकी तो पियाज फियाज बैठावे, जाए बुढ़न चौ अपन वही बाजी बाजी मारे। हाँ, नहीं तो। दर्द होला नरमी कलाई मा, बर्तन के मजाई मा ना। दर्द होला नरमी कलाई मा, बर्तन के मजाई मा ना। ये का मोटकी का दिया कि हमरे रिसी में आगा था। कहन कि चले पियाज बैठवाई लिए, ये गदाई बलाई के खेते गयन। अब यहाँ जाके बियरन उखाड़त हैं ठंडी में, यही गई मोटका, बैठ के हुआँ टाली पे साटा वीडियो बनावत रही। फिर कहन चल खाना वाना दे दे हमका। फिर यहाँ बैठ के बर्तन माजे लागिन। अरे मोटका बर्तन कुर्तन हाली हाली माज दिया, चला पियाज बैठवाई लिया। हम अकेले नहीं बाजी बाजी मारा बना है पुरनिया मनई। का बूढ़ा तू हमरे जीव का हरदम लागी रहती है, नहीं तो उठन बहारन टहारन माजन धोएन खाना बनाएन, आ कहन ला साटा वीडियो बनाई लिए, जैसे गन वीडियो बनावे तैसे हुआँ जाए के पहुँचू, अब आएन बर्तन माजत है तो हियाँ आए के पहुँचू, पियाजी पियाजी का हमारे जीव खाए है, आ काहे ना छोटकी के जाए के बलाई के ले जातू, वल्ली बेटे, वका ना कह पावत यहाँ जाए पियाजी बैठवाई लिए, हम खाना पीना बनाएन, हम इनका आए के कहतिया चला पियाजी बैठवाई लिए, मुरई गाजर बैठवाई लिया, हाँ नहीं तो हम जाबू अपना पियाजी फियाजी बैठावे, जानियो कि ना? आओ, माइकिया से हमरे फोन आए रहा, भौजी के हमरे बेटवा भवा बाटे, तो भौजी हमार बलाए हैं सौरी कमाई की ताई, जात है अपने भौजी के बनाओ खवाओ कि जा हुआँ पियाज फियाज बैठावे, हाँ नहीं तो जा तू वहीं पियाज उयाज बैठावा अपन। का कही मोटका, का कही? वही छोटकी के पटीदारी में तू हरदम रहा तू मोटका नहीं के, हरदम वही पटीदारी में रहा तू। का हमार पटीदारी, पटीदारी करे के बा सासू अम्मा? अब हमरे भौजी के लड़का भवा बाटे, हमार भौजी फोन किहिन, बलाई नहीं हमका तो जाई ना सौरी कमाई, अपने भौजी के बनाई खियावे ना जाई, तू ही नहीं बतावा। ए, का तोहरे भौजी के बेटवा होइ गवा बा, त तू ही नहीं बनावे खवाए के ताई, और केहू नहीं बाटे? आ, तोहरे तो दुई भौजी है, का दुनो जनी के बेटवा होइ गवा बा एक लागे? दुनो जनी के बनाई खवावे जाबू, मोटकऊ नहीं के? बहुत नैहरासी रहत हू, हरदम नैहरासी रहत हू। अरे तो जानू बूढ़ा, हमरे बड़की भौजी के बेटवा भवा बा, हमरे छोटकी भौजी के भौजी के बेटवा भवा बा, तो छोटकी भौजी अपने नैहरे चली गए हैं, आ बड़की भौजी के बेटवा भवा बा, तो हम अपने नैहरे चली जात हैं, अपने भौजी के बनावे खियावे, वहीं जा पियाज बियाना बैठावा, छोटकी बलाई लिया, लेके जा दोनों जनी अपना बैठावा वहीं। कब छोटकी ना खाए पिए जिया, जौन बैठावे जाती है, हम ही ना अकेले खाबे, ओका ना बलौतिया है, जौन हम इनके बलावतिया, हम जात है नैहरे पियाज ना खियाज, वहीं चाहे बैठे पियाज, चाहे ना बैठे। जा, इखे तो छितराई के तो के सींच दिहु जाम आए बूढ़ा। अब तोहरे सब जनी दिया खिरिया, ये ना कहे पतुआ का बड़की जनी के। अबे इनका हम बलावत हई बैठावे के, तो ये हमका अगिली बतावत हैं। बतावत हैं सब, हमरे न पेटे का बच्चा, हम इनका पढ़ावत ही हैं। अबे इनसे हम पढ़ी, ई खेतवा में का करे के बा, का नहीं करे के बा। गइनी बूढ़ा हम, जात है हनुमान धोए के धई दिया भाई। और जौना कोई पियाज बियाना बैठाई के हैं, तौना हम एक दुई तीन हो जाबे, नैहरे चली जाबे, अपने भौजी के बना खियाओ जात है। बेटा भावा भवन के। हाँ, यही मारे ठंडी, मारे ठंडी के छोटकी से काम नाई करवतिन बूढ़न से। आओ, हमहिन बर्तन मांजी, हमहिन झाड़ू लगाई, हमहिन खाना बनाई, आ तब के हमहिन के खेते काम करे के बतावत हिन। बूढ़न से बहुत चालाक ही हैं, छोटकी के बहुत महात हिन, हमका नाई महात हिन। वही जो शॉर्ट वीडियो बनाई थी, वही के राम कहा था जीजी, हमार बूढ़ा हमें देखे जरत ही रहा थी। मांजी धोए के बर्तन धई देहे है, आ नहाए धोए के तैयारी होई गया, कपड़ा उपड़ा भरी ले हम, और जाती हैं चली जा अपने माई की। अब भौजी के हमरे बेटवा भले होई गवा, यारी ठंडी खूब होती बा, अब हरी खिचड़ी निचाती बा। आ चली जा माई खिया अपने, वारी अपने भौजी के बनाओ खियाओ सौरी माई, अब हरी सौरी पार हुए, अब हरी खिचड़ी आ जाए, मेला वाला दिया खाओ, झलुआ वाला बजावे झूला मेला में, बढ़िया नैहरे में रहे तो केतना बढ़िया मेला देखे में मजा आवत है। चाहे चाट खाए, चाहे चाउमीन खाए, चाहे गोलगप्पा खाए मेला में। अब खाए पिए न तो कवन मेला, मेला में जाए। हाँ, नहीं तो। तो जाई चली जाई, नहीं तो बूढ़ा हमारा जइहे तो अड़ंगा डारी जइहे, जाई ना जइहे। बूढ़ा चली गई खेते, जाई हाली हाली भागी जाई। ठीक आइ गए हमार बढ़िया ठंडी में खसक लिए, यही छोटका अपन काम बूता करे, भला मजा करत रहिन, उठती नहीं रहिन, परी रहती रहिन। उठी अकेले देखत है, एतना फैलहर मोहर दुआर बाय हमार। अकेले सब बहारी, अकेले कुल बर्तन माजी, ओकरे बाद खाना बनाई, ओकरे बाद आवे बूढ़ा, त कहूँ कहाँ चला गोबर बाथे, कहूँ कहाँ चला कोयर काटे, लगाए रहत रही यही ठंडी में। हैं, एक तो एतना तेज ठंडी हुआ था, यही में हमार काम करत करत एकदम हाथ वाथ देखत यहाँ करिया होई जात बा ठंडी के मारा। हैं, नहीं तो चलथन माई खिया अपने, मजा करब कुछ दिन खिचड़ी तक का। रामैया राम हो रटन लगई जिभिया। जाना माई हमार बैठ के भजन गावत बिया का। माई का हमरे बहुत नीक लागत है भजन वजन। चाहे जहाँ रहे हमार माई भजन वजन गावा करत है। गोड़वा कहाई हम तीरथ करबै हो, गोड़वा कहाई हम तीरथ करबै हो, हथवा कहाई हम दियाबै दान हो रटन लगई जिभिया, रामैया राम हो रटन लगई जिभिया। दतवा कहाई हम गुड़ा घिउ खावे, जिभिया कहाई हम लिया बैसवा दो रटन लगई जिभिया, जिभिया कहाई हम लिया बैसवा दो रटन लगई जिभिया, रामैया राम हो रटन लगई जिभिया। कारिया माई त हरदम ये राम राम भजा करत ही, चाहे घरे रहो, चाहे खेते में रहो, चाहे बारी में रहो, राम राम हरदम भजती रहत ही। अरे बिट्टी, तू आई गई, भले आई गई बिट्टी, तारे भौजी के बेटवा भावा भले आई गई बिट्टी, कम से कम बनाबू खियाबू तो अपने भौजी का। हम पुरनिया मनई बने जो नहीं पउबे नहीं करी थी बच्चा, हमका देखाई नहीं परत नीक के, कम से कम बढ़िया बढ़िया बना के अपने भौजी खवाबू तो। हाँ माई, फोनवा करे रही भौजी, वही के मारे तो हम आवत ही हैं। कहाँ जाई अपने भौजी का बनाई खियाई। अब हरी, यहरी बनाओ खियाओ हमार भौजी सौरी में बा। अब हरी खिचड़ी आ जाए, आ खिचड़ी के मेला वाला बढ़िया जाब देखब, झलुआ वलुआ झूलब। जाने माई, हियाँ रहे जाब मेला देखब, झलुआ झूलब, और चाट खाब, चाउमीन खाब, गोलगप्पा खाब, और बर्गर खाब, और हुआँ जाए घूघूट काढ़ के मेला जाए दिया खाए माई, ना कुछ खाए का मिले, ना कुछ पिए का मिले। अरे, जब मेला में जाए खाए पिए ना गोलगप्पा और चाट चाउमीन, त कवन मेला? आ वही के मारा माई हम जाब ना बिना खिचड़ी होई गई अब। जाने माई, बूढ़ा हमार तो पठौबे करा फिर मेलवा, लेकिन घुघुट्टा काढ़े मेला में जाए, त कैसे गोलगप्पा वोलगप्पा खाए? वही के मारा हमें मजा ना आया ससुरारी में, मेला देखे जाए में। हैं, नहीं तो माई यही रहबे, बढ़िया जाबे, मेला देखब, चाट खाब, चाउमीन खाब, गोलगप्पा खाब। जा बिटिया, तहूँ जैसी है ये। अब खिचड़िया तक काम यही रहबे करबू। अब मेला वाला देख लेबू, खिचड़ी पार हो जाए तब्बे जाबू। अब तोहर भौजी सहुए में रही है, तो उनका बनौबू खियौबू तो रहबू ना खिचड़िया तक का। मेला वाला देख लियो, झलुआ वाला झूल लियो बिट्टी, तब वही लागी जायु ससुरे अपने। अब कारिया माई, हमारे बड़की भौजी के लड़का पैदा भवा बा, हमारे भतीज भवा बा, और तोरे नाती पोता भवा बा, त कारिया माई बरही बरही न करौबी? अब आही का बरही बरही कराई? आ केहू के यारी बगैर बरही बरही करौबे नाय करतीनी, त का हमहिन बरही कराई? या कता पैसा नाय बा बिट्टी, ओतना अलौले बरही करावे, त घर घरा न खियावे, ना त बात बोलावे। आओ, नाऊ नहीं है, धोबई नहीं है। अब बिट्टी वही में तुहू निया के चार मांगबू, हेतना बड़ा के मुंह फैलाबू, हम हे कर लिए भाई, हो कर लिए भाई, निया कर लिए भाई। वही कुल के मारा नाय करत है ना, बिट्टी बरही बरही नाय करावती है। जा माई, तहूँ वैसे है, एकदम निजे सुमकटी नहीं है। आए, हमरे भतीज भवा बा, हमरे भौजी के लड़का भवा बा, तोहरे नाती और पोता भवा बा, तुहे तो खुशी मनावे के चाही और सोहर गवावे के चाही, बरही करे के चाही, सोठौरा बटावे के चाही। जमाई तहूँ जैसी है, हाँ, नहीं तो न जानी कथुआ के ताई शिव जी के धारत यहाँ, हाँ, नहीं तो जहुले का यहाँ तहुले का आपन खियाई पियाई दिया, उड़ाई पुड़ाई लिया, आपन नाव रोशन कराई दिया। आ जतना अबहीं नाव रोशन कराई रहा, उतना तोहार बड़ाई होई। हे, मरी जाबू हुआँ, गाड़ी पर लाद के लइके जाबू, धन दौलत धइके का करबी माई? जाने माई, ऐसे बाजी बाजी मरबू, शिव जी, शिव जी धारे रहबू। आ तब के एक दिन टाटा फुस्सा होइ जाबू। आ सब लइ लइहें भैया या भौजी, हमरे सबका वहाँ कुछ न मिले। हाँ, तो माई ऐसा कुछ करा ना कि जवन कुछ धारे है, नाती पोता हुए, तोरे नाती पोता हुए, तो एकदम धूम मचवाई ले, धूम मचवाई ले, सोहर गवाई दे, सोठौरा बटाई दे, लड्डू बटाई दे, और बरही कराई दे, आ नियत चार हमरे सब का दई दे। हाँ, तो जौन दई दे अभी माई उहे तो पाऊ हमरे सब। और जौने दिन तू टाटा फुस होइ जाबू, वही दिन से भैया और भौजी का कुल होइ जाए, तो हमका, हमरे सबका काल देइहें, हाँ, नहीं तो। आ तोहरे देह जौन पाई जाब, तौन पाई जाब, बिटिया बेटा रहो होई। नहीं तो के कहे भैया दिया थे, के कहे भौजी दिया थी। हाँ, कहिए कि अब कुल हमारा होइगा माई, नाई ना तो की। हाँ माई, ऐसे सब करा थी, ऐसे सब कराई लागी अब। हो देखा, हाँ, लेकिन हे वही एक गाँव में देखे रहे हैं, न माई। अरे, यही ओरिया बा कौनो गाँव आटे, आ जैसे बुढ़िया मरी, जाने माई, आ बड़की बिटिया बा बुढ़िया के, आ सब चीजिया निकारी, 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 अचरम बान्है लाग, निकारी, निकारी, अचरम बान्है लाग। आ जाने माई, आ सब जनी कहिन कि सब चीजिया निकारी लियत यहाँ, त नकिया महकै रहै दिया। कहती बाटे, हाँ, नकिया महकै रहै दिया भाई, यतना बड़ा की कीली बाटे, नकिया महकै काहे के रहै दी, हम कुल निकाल लेबै। और निकाल, निकाल जाने माई, निकाल, निकाल, उनके उहे बड़की बिटिया बा, और कुली वही धोतिया में अपने बांधी लिही से। आ सब ऐसे ताकत के ताकत रह गई। हैं, तो ना उनके भैया कुछ बोली पाई, ना उनके भौजी कुछ बोली पाई। अब बुढ़िया के बिटिया बांध के लेके चली गई कुली अपने ससुरे। आय, फोरा बिट्टी ऐसे हुए? हम जौने दिन ना रहबे, तनहन कुछ ना पाउबा। अरे मोरी माई रे माई, भले बताई दे बिट्टी, भले बताई दे। तब तब हम देई दिया तहिका नियग चार। हाँ, तो पूरा चीज ही हमरे बाटे जाने बिट्टी। तहिका वही माँ के नियगे में दई दियब। अलाव अपने नतिया पोता के बरही कराई दी, धूमधाम मचवाई दी, महारे पे सोहर गवाई दी, आओ बरही कराई दी। हाँ, हाँ माई, अपने नाती के और पोता के बरही कराई दे। हाँ, हाँ माई, फोनवा कई दिए अपने ससुररिया का, अपने बूढ़ा से बताई दिए कि हमरे भतीजवा के बरही बाटे। अरे बताई दिए भाई तो के जान हमारे बूढ़ा कपड़ा लत्ता लइके हमारे भतीजवा की ताई पठाउबे करे। और नहीं तो के अउबे करे। अब बरही के सुनत है, नहीं तो कपड़ा लत्ता लइके जात है, और नहीं तो कहाँ कपड़ा वपड़ा लइके आई है। और हम जो नीक बेकार खरीद दिया भाई, इकट्ठी दुई ठी हुए पाए हमारे भतीजवा। अब हमार बूढ़ा कहाँ तब दई है? अब पहले से अब बरही करउबू, अब फोन कई दिया भाई, कह दिया भाई, ए, सासू अम्मा हो, हमारे भौजी के जौन लड़कवा भवा बा, आ ओकर बरही होती बाटे, तो बूढ़ा हमार पठा दई है हमारे मालिक का कपड़ा वपड़ा लइके। हाँ बिट्टी, फोन कइके अपने सासू अम्मा से बताई दिया कि हमारे भतीजवा का बरही बाटे फलाने दिन का। अब फलाने दिन का का बहिनी, बिहान न बरहिया कराई दिए, बिहान बरहिया कराई दिए। अब ओकरे बाद खिचड़िया के बाद सौरिया माँ से निकल गई है, बरही बरही होई गई रहे, और बढ़िया रहे मेला ठेला, जाई दिया शिव आराम से आपन। बरही होई गई रहे तो तोहार भौजी रहे खाना वाना बनाए, निकरे सौरिया माँ से तो। जा माई तहूँ जैसी है। अरे जौने दिन 11 दिन का हुए हमार भतीजा वही दिन बरही हुआ था, बिहान कराई दिया वो बरही, हाँ नहीं तो। अरे मेला तो हमें जाए के बाद देखा भौजी हमार वैसे घर रहे। अब सौरिया में रहे तब हमार भौजी घर रहे, और सौरिया में से निकली रहे तब हमार भौजी घर में रहे। अब मेला तो हम ही जाब देखे। और खाना पीना कौन बात की है माई? आ चाट चाउमीन खाएन रहबे, बर्गर वर्गर, गोलगप्पा वोलगप्पा खाएन रहब, हमरे तो ज्यादा भूख ही ना रहे। आ जौने दिन खिचड़ी एक मेला रहे जाने माई, उर्दे खिचड़ी बनाई दिया भाई, आ सब्जी और पूड़ी बनाई दिया भाई। तो और खा जायु दोनों जनी, और धरा रहे संझा खाए लियो, हम मेला जाबे हुआ, मेला में टहरब बढ़िया, घूमब बढ़िया, सब चीज खाब पियब, झलुआ झूलब, तब अपने सखी सहेलन के साथे आउब अनियारे के, तब हुआ हम जाए के खाना पीना बनावे लागब। हाँ, नहीं तो जा माई तहूँ जैसी है। वही के मारा तो हम हुआं से हियां भागिया, त एक से एक बवाल वहीं बतावती है। अच्छा, अच्छा, ठीक है भाई बिट्टी, फिर फोनवा कइके अपने बूढ़ा से बताई दिया, जौने दिन का परत हुआ गया रहे दिन, वही दिन का बताई दिया। पठाई दइहे गवैया का कपड़ा वपड़ा लइके, लड्डू वड्डू के जान लइके आवे गवैया आवे तो। अरे, तोरे भतीज भा बा तो गवैया का चाहबे करी कि लड्डू ले आवे, कपड़ा ले आवे। हिया भाई भतीज भा बा ससुरारी में, तब अनहु का नियग चार लागे, तुहू का नियग चार लागे बिट्टी। तब तो गवैया का दिए का परे नियग चार कुछ। आ कुछ तुहू का दिए का परे, कुछ वनहु का दिए का परे भाई। अरे हमार बेटा ना तो परदेस में बा, आई नाई ना। हेलो, हेलो, सासू अम्मा, सासू अम्मा, हेलो। हाँ, बड़की पतोहिया। अरे जा बच्चा, तुम्हें कहन कि चला पियजिया बैठवाई लिया, आ तू भागी गई नैहरे अपने। भौजी के बनावे खियावे। हमरे भौजी के लड़का पैदा भवा बा, हमरे भतीज भवा बा। आई है ना हमार भौजी सौरी बहिन बनावत खियावती है ना अपन। हाँ सासू अम्मा, ये नहीं हमारे अम्मा बात करैया हैं तुमसे। ले माई बोलो, हमारे बूढ़ा उठाए है फोनवा। हाँ समधिन, नमस्ते समधिन। और ठीक ठाक यहाँ समधिन? हाँ हाँ समधिन, हम तो ठीक ठाक ही हैं, तू ठीक ठाक यहाँ? हाँ समधिन, हम तो ठीक ही हैं, नहीं हमरे बड़की पतोहिया के लड़का भवा बा, तो उहे फोन करे रहे, तो उहे आई नहीं। हम कहे ना पुरनिया मनई, हम ठंडी मनी काम बूता कई नहीं पाई थी, खाना पीना कैसे बने, कैसे बर्तन कुर्तन माजब, वही के मारे फोन करें तो आई नहीं बिट्टी। अच्छा, तो बड़की जनी के तो बेटवा भवा बा, आ छोटकी जनी नाई बनावत रही खाना, वही नाई बनाई खवाई पावत रही नी। अरे समधिन, हमरे छोटकी पतोहिया के भौजी के लड़का भवा बा, तो छोटकी पतोहिया अपने नैहरे चली गई बा, तो हम कहन लावा हम अपने बिटिया का हियाँ पठा बुलाई लिए, अपने नैहरे चली आवे, अपने भौजी के बनाई खियाई दिए। अब ऐसे खिचड़ियो नकचानी बा समधिन, हम कहन अपन आई है खिचड़ी उचड़ी कई लई है, मेला वाला अपन दिया की सुन लई है तो अपन जाई है। अच्छा अच्छा समधिन, ठीक है बात है फिर। आओ खिचड़ी होई जाए तो ओकरे बाद में लेकिन पठाई दिहियो। अरे ऐसे कैसे पठाई दिया भाई समधिन? अरे अब ही खिचड़िया के बाद ही तक का हमार पतोहिया सौरी में रहे, आ खिचड़ी के बाद निकरे तो दुई चार दिन और बनाई खियाई देंगे तो वही लागे जइहे वही है। हाँ, नहीं तो कहाँ आवत ही हमार बिट्टी, वही तोहरन खिया तो हरदम रहा थी। आई है सौरी परी गई बा, यारी खिचड़ी परी गई बा। अब अपन सौरी कमाए लई है, खिचड़ी कई लई है, मिया लौठिया लौ दिया खी लई है, अपन झलुआ झूला जइहे, झूल जइहे सखी सहेलर के साथे, तब खिनवाई लागे जइहे। चला फिर समधिन ठीक है बात है, अपन खिचड़ी उचड़ी कई लिए, आओ बना खिया दिए 10 दिन 15 दिन वही लागे आवे। अरे बड़की जिज्जी नमस्ते, कहिया आयो जिज्जी? अब तारा बूढ़ा बूढ़ा ठीक ही है, जीजा उजा ठीक है जिज्जी? अरे बहिनी, हम परसों आए ना, परसों हमरे भौजी के लड़का भवा ना, तो माई हमारा फोन की, कही कि बिट्टी चली आवा, तारे भौजी के लड़का भवा बाटे, और हम पुरनिया मनई बनाई खियाए पउबे नहीं करी थी, और देखाई सुनाई नहीं परत, और चली आवा बिट्टी। तो परसों आए ना बच्ची, तू कहिया आई बच्ची अपने ससुरारी से? अरे बड़की जिज्जी, हम तो ये खिचड़िया निकचानी बाटे, अब भैया हमारा गवा रहे खिचड़ी लेके, तो हम कहन अपने बूढ़ा से, "हे सासू अम्मा, हम कहे अबकी खिचड़ी के जाए दिया, आओ, हम जाई अबकी खिचड़ी के अपने माई खिया चली जाई, मेला वाला दिया खियाई, आओ, अगले खिचड़ी के ही ना जाए दियो, तो ना जाब अगले खिचड़ी का।" जानू बच्ची, आओ, माई हमारा फोन की, कहिस कि बच्ची हो तोहरे भौजी के लड़का भवा बा, चली आवा, अपना खाना वाना बनायो खियायो, हमें आँखी वाँखी से कवा दिया की परत है। आ तोहर छोटकी भौजी अपने नैहरे चली गए हैं, उनके भौजी के लड़का भवा बाटे। और जानू बहिनी, अब बूढ़ा हमार कहिन कि नैहरे और फैहरे जाए का नाव न लिया, आ चली के पियाज बैठावा पहिले। बियरन उखारे हैं न बलाए के गए रहन, आयु ना दिया कि ना परी उखियते, आ चली के पियाज बैठावा। तो जानू बहिनी, हम कहे नहीं है बूढ़ा, हम ही नहीं अकेले पियाज उआज बैठावे जाब आब न जानू कि नाय। और छोटकी वही घर में वल्ली बा, ओका जा बलाए लिया, और जाए के पियाज उआज या पर पियाज या मुरई या गाजर बैठावा। और हमरे भौजी के भवा बा लड़का, और हम जाती हैं नैहरे सौरी कमाए, जाती हैं हुआँ अपने भौजी का बनाओ बखियाओ, कि हियाँ जा पियाज यो गाजर यो मुरई बैठावे। तो जानू बहिनी, हम चली आयन, बैग वैग उठायन, कपड़ा लत्ता भरन, आ आपन चली आयन। हमारा बूढ़ा ना आवे के नाव लेती नहीं। हियाँ आवे के ताई हमका पठौबे नहीं करती हमारा बूढ़ा, उ तो अपने बरोरी हम चली आई बहिनी, तो चली आई थी। नहीं तो कहियो कही नहीं सकती हमारा बूढ़ा कि तू चली जा नैहरे। नहीं जीजी, अपने पता बाय। चाहे जब हम कह दी थी अपने बूढ़ा से कि सासू अम्मा, हम अपने माई को महानी है, ना अपने भौजी को महानी है, हमका जाए दिया दो चार दिन का, तो बूढ़ा हमारा पठाई दिया थी, बात नहीं ना। जीजी, अपने का पा, बूढ़ा हमारा पठाई दिया थी। चाहे फोन यहीं से जाए, जानी जीजी, चाहे यहीं से फोन जाए और चाहे यहीं से फोन ना जाए। हम झूठा कह दी कि सासू अम्मा, हमारे माई से फोन आया रहा, माई हमार परेशानी बा, तबीयत खराब ही बाटे, आ हमका जाए दिया, तो पट्टे हमारा बूढ़ा पठावा थी। अरे बहिनी, बैठ जा दुइनो जनी, ससुरे का हाल चाल बतलाए में टाइम लागत है। बैठ जा बच्ची, दुनो जनी बैठ के बतलाई लिया। आ खड़े खड़े अब गोड़ पिराए लागे दुइनो जनी के। बैठ जा बच्चा, बैठ जा। नहीं चाची, गोड़ वोड़ न पिराए, बहुत देर ले ना बतलाब। आओ, जाती है ना अब हम। अच्छा जीजी, ठीक बात है। आ खिचड़िया निक जाती है, मेलवा चला जाए। अब की हम हुआ है, जीजी तू हुआ है, चला जाए मेला वहीं। फुलकी उलकी, गोलगप्पा वोलगप्पा खावा जाए, चाट चाउमीन और बर्गर, आ झलुआ झूला जाए। कहा थी अब की बड़का झलुआ आए बा खिचड़ी के मेला में अपने सबके। जानी जीजी, बड़का झलुआ आए बा खिचड़ी के मेला में। आ चला जाए, झूला जाए सब जनी। आ झलुआ बहुत दिन होइ गया जीजी, हम नाई झूले हैं। अब की मेला तो नाई गई रहे हम। अरे बड़का इतवारे गई रहे हम। आओ ना दुर्गा पूजा के गई रहे हम। आओ हमारा रायपुर लागत ना वहीं गई रहे हम। जानी जीजी, कहूँ है बढ़िया। टहले में मेलवा लागत है, झलुआ वलुआ परत है बढ़िया। चाहे चाट खा, चाहे चाउमीन खा, चाहे बर्गर खा, चाहे गोलगप्पा खा, चाहे पानी पूरी खा, चाहे जवन खा, कौनो रुआ के छिया का नाहीं रहत। नैहरे के मेला एकदम खुल्ले में खुल्ला मेला। देखा जिज्जी, मजा आ जात है, नैहरे के मेला तो मेला आता है। हाँ जिज्जी। हाँ हो बच्ची, मेला तो नैहरे वाला नीक लागत है। हाँ, पूरे गाँव भरे के मनई, दुइ तीन गाँव के मनई भेटाए जात ही। पूछ लिया थी हाल चाल, भेंट होइ जात है, भेंट मुलाकात होइ जात है। नैहरे वाला मेला तो मेला आ बहिनी। ससुरे में गुगुट्टा काट के जा मेला दिया खाए। है ना, मनई दिया की पावा ना कुछु। अच्छा बहिनी, तोहरे सब बतला, और जाती है हम भैंसी कोयर वोयर खिया आई। बैठ जा बहिनी, दोनों जनी बतला लिया, जाती है हम सरिया के लगे। आए बैठ जा बच्ची, आए बैठ जा, अब जाई सु। ये बहिनी जब बैठा थी यहाँ, चला एक कठी चटकुल्ला गीत गाई लिया जाए दोनों जनी मिल के। तू है तो जिज्जी अबहीं तक का गाना वाना भुलानी, गाना का तोहरे मनसावा करत हूँ, का जाना फिर का हवा जिज्जी। जिया मोर बोलै झनकार, जियरा लागे ना हमार, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। जिया मोर बोलै झनकार, जियरा लागे ना हमार, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा, हो कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। नैहरवा मा हो नैहरवा मा, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। जिया मोर बोलै झनकार, जियरा लागै ना हमार, कहिया अउबा दिलदार नैहरवा मा, हो कहिया अउबा दिलदार नैहरवा मा। हे देखा दुइनो जिज्जी के गाना गावती हैं। गाओ, गाओ जिज्जी, हम नाचती है ना, गाई दे, गाई दे दोनों जिज्जी, गाई दे, एक ठिया और गावा। अब की सहारा पिया जाया, निशानी हमई झुलनी लाया। अब की सहारा पिया जाया, निशानी हमई झुलनी लाया। झुलनी लाया हो, झुलनी लाया। अब की सहारा पिया जाया, निशानी हमई झुलनी लाया। ए छटंका बच्ची, रह गया बच्ची, अब नाचे वाचे का। चला बच्ची हो, अब की मेलवा ना चलबू छटंका बच्ची? रह दिया भाई, तू बहुत नाचा थी, नाचे का बहुत शौकी है हमरे छटंका बच्ची। यार का कहूँ गाना सुन लिहिन, या गता में नाचे मगन होइ जाथिन मगन। देखा था हमरे सब गाना बंद कइ देन, लेकिन छटंका बच्ची नाचे बनाए बंद करती हैं। अब ना नाचे छटंका बच्ची। बानही से बाजत आवै, बाना कई बांसुरिया, हे नचत के आवै ना, हे नचत के आवै ना, उहे ठठरवा कई बेटौना, हे नचत के आवै ना। अरे जिज्जी, और ससुरे में भले रहे दुइनो जिज्जी। अरे दुइनो जनी के सासु ठीक मिली है जिज्जी? हाँ, हाँ, छटंका बच्ची, दुइनो जनी के सासु बढ़िया है। ऐसे हमरे सबकी खाना सासु तुहू पाबू छटंका, जब तोहार शादी बियाह होए, त हमरे सब कभो कभार मिलबू त पूछब तोरे सासु जी के हाल चाल। हाँ, हाँ, जिज्जी पूछ लियो, का भा, पूछे का त चाहबे करी। आ पूछबू त बताबे करब जे हमार सासु रही हैं। उ त सब ठीक है बाटे, जिज्जी। हाँ त हे, बड़का भैया, बड़की भौजी, बड़की जिज्जी और छोटकी बच्ची, जे जे हमार वीडियो देखत हुआ, सब हमरे वीडियो का लाइक करा और चैनल को सब्सक्राइब कर लिया। आ जौन वही लाल लाल घंटी बा, ओका दाबी दाब सब जने करिया कर दिया जा। और फिर मिलब अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की।